अरे बीती जाए रतिया बिहान होई जाए, धीरे धीरे पिंजरा पुरान होई जाए। ओ भैया, धीरे धीरे पिंजरा पुरान होई जाए। हटा, उठा खटिया पर से, ओलरी के पचरा ना गावा। अभी कवन टिटिहरी आइके बोले लागी। देखा, आइ गए मटकाऊ तू। जब सोची 2-4 मिनट लावा ओलर के आराम कइ लेई, आइ जाबू बम्बाई लगबू, खोपड़ी चाटै लगबू। हाँ, हमहिन तो तोहार खोपड़ी चाटत हई, और हमें कौनो काम नाहीं ना एकरे अलावा। घरे बहिरे काम करत करत मरि जाती हई यही। आ तुमका का बही ओलरे ओलरे पटरा रहा खटिया पे। न काम के, न काज के, दुश्मन अनाज के। ए, मटकाऊ, जस कहत यह कौनो काम काज के नाय है। अरे, थरिया भरी भर भात, सब्जी रोटी जवन गांठत यह, कहाँ से आवत बा कुल? खिलावत बा तुम्हें दई के। खाए खाई जवन टंकी फुलावत यह, एका तोहार माई भेजत यह? हमारे खाना खा, हमहिन के ऊपर तेवर देखाऊ, हैं? अरे मेहरारू का। उठा तहा कि नाहीं तो खटिया पर से कि वही खपड़िया पटक दिया जाइया। अरे, हट मटकी, खपड़िया कहाँ पटकबू, रह जा, हटा थाई। अरे मोरी माई हो। अरे मटका तहिए बहरा खटियो का करे लायक रजइया फैलावती है। अच्छा तब फैलाए दे हो तू, बढ़िया झुराई जात वहीं। आज से कहा तो हत्ते हो, पहले जाते तो पता चलत। तनी मोट रजाई बा, एक छाटी दिहन और ये इतना गरू होई के बाद, यही तक लावत लावत हमारे कटाई टेढ़ होई के। छत पर का जानी कैसे लई जाई थी हम। अरे मोरे माई हो, चला ही बढ़िया बहरे घाम निखरे, जुरा जे रजइया आराम से संझा तक। ऐसे चुलबुला के माई काम बढ़िया के रे। हाँ, जाड़ा अब शुरू होई गा रे तगड़े बा। अब रजाई कम्मर के बिना काम ना चले। अच्छा, अब ज्यादा झूठ मूठ के तारीफ ना करा। और रजाई फैलाई दिया था, यही बहरे रखाया। हम जात हई घरे में काम करे भाई, बहुत काम बा। हाँ, जा चुलबुला के माई जात है, अपन काम कर, हम यहाँ रखावत है। रजइया का हियाँ चोर अपराध भा है सारे। रजइया गद्दा चोराए ले जइहें अपन। अच्छा, जा वही अरगनिया पर हमार दुइ चार ठी जौन कुर्ता पैजामा बा, और एक ठी कच्छा बा, वहू का छाँट के फैला दे तो वह झुराई जाए। तोहार कच्छा टच्छा हमई ना छाँटे के फुर्सत बा, बतावत है। आपन कपड़ा अपने हाथे से धुला। ये मटका के जांगर ना फरत भाई, बाकी चली हम सब पे कपड़ा लत्ता धुलब। अच्छा जा मटका जा, जा, अब ज्यादा दिमाग ना चाटा हमार। वाह, अरे मोरी माई हो। अरे अब होई त बड़ा जोर जाड़ा हुआ था बा। सुर, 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 सुर। हवैया लुंगिया मा की हल्के अथियम पहुँच जाती बा, अरे मोरी माई हो। अरे राम हो, अरे साढ़ू, अरे साढ़ू कहाँ आया हो? हाँ, का भा हो जीजा, का भा? पानी वानी पियास लागी बा का? अरे भगता सारे हिया, जाड़ा के मारा मारा जात है, तू बरफ पानी पियावे कहत है। अरे बड़ा जोर जाड़ा लागत बा, जाता काठी रजाई वजाई लाग देता है, इसे ना वाला रिपाऊ हमार। अरे जा, रजाई गद्दा हो कुछ लावा हमें दिया। वाले, अरे अब हो जाड़ा हमारे हड्डी वड्डी घुसारी का सार। अरे जीजा, अब रजाई गद्दा तो नाई ना हो, एक ठी रहा, तब का हम, हमार बूढ़ा वाढ़ा जात है, और एक ठी और पुरन सलिया खरीदे रहन, तब का सारे मुसवे कुल काट वाट के बेकार कइ दिहिन, छिन्न कइ दिहिन। अरे तो सारे का परे जीजा कैसे खुले में लटाए के सारे मरबा? अरे परान लेवैया है हमार, अपने जीजी के सारे विधवा बनाई दिया वो। अरे नाही हो जीजा, चिंता ना कर, अब जात है, धान पिटवावत है, बे पैरा ले आओ, वह बिछाई दे, वही पलारे बढ़िया से। पैरवा बहुत बढ़िया गरमात जाने। हाँ सारे वही पैरवा हमें वाला रे भाई, ई पैरा वाला रे, वह पैरा वही वाला। सारे मलाई होई, कुकुर बिलार होई कि पैरम घुसर के वैसे वाला। अरे तो अब काउ करी हो हम जीजा, जब कहत है रजाई वजाई नाई न हो, ज्यादा हमारे दुइये परानी है, वही के मारा एक ठोरे में काम चलावा जात है। अरे पैसा पै तोका गुमान काहे बाटई? अरे ई रुपया पैसा केहू के साथ नाही जात है। अरे फुफ्फा, का भा हो तुहैं, केस बटुरा है एकदम? ए सारे तुहका देखात नाई ला। अपना तो सारे सदरी चापे सारे टहरत हा। देखत हा सारे केतना तेज जाड़ा होत बा, शीत परत बा। यही सारे बहिरे हमें वलार दिया, ते ही मरी जाब ऐसे ठंडी लाग जाए तो। कहा छेदी काका? अरे फुफ्फा कुछ लावा रजाई गद्दा दिया बढ़िया वाला रे। राजू ठंडी तो होइन लाग। अबे सुखवा का हम रजाई घंदक सारे गोदाम खोले है। या कैठी बावा का हम बूढ़ा वाढ़ा जात है। कहाँ से लाई के इनका देई रजाई गद्दा? अरे काका तो नवा खरीद के लाइके दइ दिया। हाँ, फूफा आए हैं इतना दिन बाद ससुरारी राजू, इनके सेवा पाती करे के चाही तुहें। चला हमरे साथे राजू, चला, तोका रजाई गद्दा हम नवा खरीदवा के दे दिया थई। आ जा साढ़ू जा, जल्दी से रजाई और नवा गद्दा हमें तक खरीद के लेके आवा। ई ठंडी हमसे बर्दाश्त ना होए। तो बुढ़ौती, बस इतना बिकट ठंडी, हम सारे मरन मौती बा। हाँ, आवा, चला छेदी काका, चला खरीदवाई ले। अरे, अरे सुखा, कहाँ से रे नवा रजाई गद्दा हम खरीद के लाई? अरे रुपया कौड़ी कुछ है ना, ना को हमरे लगे। अरे काका, चिंता ना करा हो, रुपया पैसा के मारा गोली। चला बनवरिया के वहीं बहरवा देखेन मोहरा पे, नई नई रजाई फैलाए हैं मोटका भौजी छाँट वाँट के। चला वह कल्ले में चोरवा के लेके चला आवा जाए। हाँ, जब केहू पूछे पाछे तो कह दिया जाए कि नवा लेके आवत है बाजारे से खरीद के। अरे फुरैबे सुखवा? हाँ, हाँ, वहीं कहीं आवत रहेन तो देखेन, नई रजाई गद्दा वहीं फैलाए हैं मोटका भौजी। अरे, अरे, तो चल, चल बे सुखवा, तो काम बनी जाए बे। अरे, अब यही खड़ा होई के पंचायत करबा कि जाए के लेके उबा रजाइया खरीद के जल्दी। हाँ, हाँ, जीजा, अब चिंता न करा हो, जात है तोहरी ताईं रजाई नई अब खरीद के लेके आवत है। चल सुखे बेटा, चल, चल। अरे मोरी भैया हो। अरे भाग जा हियाँ, हमरा रजाई सारे न मोते दे। भाग, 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 सारे धत, धत, धत। ए, देखत हा भैया, ये सारे कुकुरवे केतना ढीठ होइ गया है हमरे गउँवा का। केतना डांटत है, लेकिन सार देखत हा, हिलत ना ना। ये सारे तो ये ऐसी तैसी। धत, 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 सारे रह जावत है। ओ तोरी कुकुर है, ऐसी तैसी, सारे भाग गए, सारे नहीं तो मार के गिराए दिए भाई। चला हो छेदी काका, या बढ़िया मौका बा, देखत हा, या नई रजाई बई वो फैलाए हैं छाँट के मोटका भौजी। आहा, चल बे सुखा, चल, अबहीं कौनो मनई तिनई देखात नाय है बनवरिया घर। चल, सारे कल्ले में उठाए ले चली रजइया। अरे वाह, ई तो बड़ा मस्त महकत बा, निरमा उरमा बढ़िया डार के दुलहिनिया छाँटे बा रजइया। आहा, लाई चला हो छेदी काका। अरे फूफा ओढ़िहैं तो वनहू खुश होइ जइहैं। कहिहैं, हाँ, नई रजाई लाए हैं हमरे साढ़ू खरीद के, खुशबूदारू हो। हाँ, चल, चल, लाई चल, लाई चल बे सुखा। हाँ, आवा छेदी काका, यही वरिया से कल्ले में निखर चला जाए। चल बे सुखे बेटा, चल, चल, चल। अरे फेंक दिहल थरिया, बलम गइल झरिया, पहुँचले कि ना। अरे, ई रजइया का होई गे हमार भगवान? अबहीं तो ई खटिया फैलाए गए रहन। अरे, फेंक दिहल थरिया, बलम गइल झरिया। अरे का है गरम मटकी, इतना तेज काहे सायरन बजावत है? वो हरिया जाए तो क्या है? थरिया लोटा फेंकाता है। तोसे का कह के गए रहन कि रजाई रखा? हाँ तो? हाँ तो रजइया कहाँ बा? जौन फैलाए गए ना भाई खटिया पे। रजइया? अरे मोरी मैया, ई रजइया कहाँ उड़ गए भगवान हमार? अरे अबहीं तो ए रही हम हरिया कुकुर हाँके चला गए, ले तने देर में हमार रजइया कहाँ उड़ गए भगवान? तुमका हम रजाई रखावे कह के गए ना,